लगौने है? हाँ? देखी तनी, जैसा तारा। टुनटुन्ना, तू का डलबा मुन्ना? पता न कहाँ गई बाटे, पानी दाना देवे के चाहे न, तो पता न कहाँ गोल बा। भैया, पा लगी। खुश रह, बिना बोलाए चल दे तू जब मर्जी आवत तबे। अरे, हमें बाऊ बोलाए हन, बुआ के यहाँ जाए क बधावा में ना। अच्छा, ई बताओ, घरे तोर मन ना लगत का? जब देखा तब यहीं भागी रहत है, पहुँचे रहत है। का तोहार दाना खातिर ला का? भाई, हमार बाऊ जिंदा हउवन। बाबुआ को जस तू अउते हो ना, तो हम वाहन देत। आ जब बाऊ खतम हो जइहे ना, तो तोहे देखे अइबो ना करब, निपुरा चाहे मरा चाहे जिया। अरे, भगवान करे तोहे पहले निपर जा तू, हैं? देखा, ढेर अच्छा, ई बता, हमार 100 रुपया कहिए देबे तई? ना देबो भाई, 100 रुपया ना आए बाटे हमरे लगे। का से मिठाई उठाई लिया है? कुछ ना लेके आए है, मोबाइल। तब का करे आई गऊ? हमार बाऊ अइहे तब हम देब ना, तोहे का करे बिदा देई? हम तो कहीं छेना ना लेके आवत है जौन है। मुहवा बा तोहार छेना, हउआ रसगुल्ला नियर खाए के छेना चाही। अच्छा, ई बताओ, जौन है मुरई उरई बोए है? हाँ, बोए है। तब का करे खाली हाथ है, वो लेके आवे के चाहत रहा मुरई उरई ना? तो का करबा, अचार बना के खइबा का मुरैया के? सब्जी उब्जी बनत ना? मुरई सब्जी के खात है? अरे हम खाइत है। महकत है। तोहार तो महकबे करत, तू तो रजवाड़ा घरे के पहुँची हो ना। हाँ, तो रही सैला ना, तोहार का भवा? आ गइलू। पा लगी भाभी। खुश रहा बहिनी, आऊ ठीक हऊ? हाँ, एकदम ठीक है। चला, ठीक रहा। हाल चाल ले भाऊ? हाँ। कहाँ रहू मरावत? ए, फालतू जिन बोल। फालतू तो। अरे भाई, अरे। उठ के तो धाई दे भाई। काहे मारत हउआ? सवेरे के घर है, कामे पे काम ना मिला, हम लौट के आए यहाँ बैठा है। ये जौन गोल गोल पूरा गाँव घूमत है। तू अब भगवती ले जाए, इनकर फोन आयो, तोरे बाऊ से बात करावे का लाली है, मार देला है। बात करावे का रहू? हाँ, पूछा मत। हाँ, हम फोन कैले रहली है। मारा, मारा, मारा। अरे। मारा ही। यहाँ मैं 1 घंटा सोई गया है, जौन हो, हाँ? हम अगोरत ही कब से, जौन आए, खाना पानी दे, हाँ? जुराई गेला, बाप बेटवा बड़ा सनगर है, या बुआ के ना जात है बधावा लेके, तो हम बिट्टी के बोलवली, कहली, "चला, कम से कम दू जने चल जाबे।" के गा बधावा लेके जाबू, हाँ? उनके फिर से पोता भला त का करी? सीजनिये में तो हरदम होते रहत पोती पोता। हाँ। देखा भैया, ढेर तू पकड़ पकड़ जिन कहल करा, ठीक है? ए भाभी, तब चल जा। हम जाए पानी लेके, बाऊ से मिलब। हाँ, हम पानी लेके मत मार देन इनका, भगवती ले जाओ। अरे, ये बोला इतना ना, हाथ ना छोड़ल जाला मेहरारून के ऊपर, ठीक है? अरे, ओका असरन करे, तनी मुस्टंडा ये सही है हम। बॉयलर है, बॉयलर। एक बेरी ना भाभी, अगर तोहे निहुरा के देती ना, तो जरूर तोहे असर कर जाता है। तै तो चाहत है कि हम मराई। हम तो चाहते है ला तू मरा, वैसे तोहार सहुरवे बाटे। इस गऊ देखा हमार मेहरारू जौन हो, देख के लिया के धई दू मोटारे खूब। एकदम यही सोच के लिया लाली ना कि आई तो तोहे दूनो बेला देई दुई मुक्का, तब तू सही रहबा। न भैया? हाँ। अरे, करे कैसे रोत गए रे? के रोत गई है? पतोहिया। पतोहिया? बाऊ पा लगी। खुश रहा, खुश रहा। रोवत हो जानत बाऊ के था बिना? हाँ। उ तोहे बिना रोवत, तू जात है बधावा में ना? अरे हम कहाँ बधावा में जात है सर? अरे चला जाओ तो ओकर मन ना लगे, ई बिना रोवत बा। नहीं तो हम ना जात है ना। ना जात है? का भा पहले बताओ, काहे के मारे हो के? मारे एक मारे हम कामे पे घरे काम ना पाए, आए जौनो घरे तो देखत ही घर जौनो केहू हइये ना, घर खोल के घूमत बा। अरे घूमत ना, हमसे बात करावे आए रही, एकर फोन आए रहा। के घंटा बात करत है तू? हैं? ई बताओ, त हम 1 घंटा करी, 2 घंटा करी, ते उसे पूछे के था बिन कहाँ गई रही? और ते मोनो से लगत मारा, मारा बाबू, लगत मारा मारा। तू। हैं? बड़का मरवार बन गया है। जब देखा सार तब प्यार से बात नहीं करता, हमेशा लात मुक्का चल। तो हाँ करा करा प्यार से बात। उ तो हरदम हमसे खौगानत रहत है, तोहार जो ज्यादा प्यार से बात करत है। खौगान, तोहार चलिए वैसे बा। अब ते मान सर। हम्मे कहा थन बाऊ ने कि ते का करे यही भाग भाग आवत ही रोज। देखा, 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 लगास न झगड़ा। लगाई, काहे ना लगाई, हमार बाऊ हवन। करत, अब हाँ, तू सबे भैया जब हम मर जाब तब नहीं आए, जब तक जियत है आए। और तू सार चाहे बोलावा, जिन बोलावा, हमरे घरे आ, तोरे घरे ना आवत। तू मर जाबा न बाऊ ने, हाँ। तेने हम खबरे न देब। ले चल तीरे फूंक दाब दे पहले ही। हे सुना, अगर गद्दारी कर देबा ना, त आज जनले के बाद आई ना तोहार परनवा हमहू काढ़ ले। हाँ। बाऊ टिटिहरी एस परनवा काढ़े लायक है, हैं? हे, देखा, कमजोर समझतन बाऊ ही हम। तो छोड़ जा, तो तैयार वैयार हो जो, कहाँ गए हो? हाँ बाऊ, हम तो तैयार होई के एकदम आ लेला। जाबे त हो। का लेवे हम जा? जब सब जाते हो तो हम का करे रुको? नहीं तो हम है ना, हम ना जाते। हमसे ओकर दुश्मनी भा, हम ओकरे घरे अब जाबे नहीं करब, कब हम जाब करे? तो ठीक, हम जाब ने। हाँ। ए बाऊ, इनके मत कह दा जाए बिदा। ई जइहे तो भौजी के लगिए लतिया मारे, बेइज्जती होई जाई घरे के अपने। सही कहा, तहू रहे, हमने दोनों मिल घरे रहा। हाँ, यही रहा लेके। घरे रहा, लियाओ बेसन पकौड़ी छाना जाए ना। अरे, पैसा दे दे। ए भैया, तब लिया देता ना तो हम छान के हाँ, पकौड़ी खाए ला तार मुँह बा। ए बहिनी, जाओ कायदे से। पूरा तो घुनाए गला, पनिया पीबू निछाने, नहीं चला रास्ते में खिया दी। दा पनिया पी ले। अरे वाह, देखा मुँहे में लगा है गट्टा, वाह, चपहर के आइन गट्टा देखत ना है, मुँहे में लगा। पता है, औते औते का मन ठेहुनी फूट गला। करे? अबे कम फूटा, अबे और फूटी तोहार। अरे बाबू, तोके कही भैया, तू सही से बाहर सब कनवा से बाहर हो जा बस। ए बिट्टी, का? चला हम तैयार हो जाए ना। हाँ, चला भौजी, चली जो तो। तैयार। ए, लो, तैयार ना हो अबे। अबे मेकअप कर तन की। अरे, मेकअप कोई नाचे, कोई नचनिया उचनिया रह गया। अरे, मेकअप करके वैसे जान मारत हो और मेकअप कर ले, पता न कितना लवंडा गिर जाई है। मरी मर तू का चाह, तू पूरा जौन लवंडा भाग जाए, तब ठीक रहो। तो सही से बोलबे कि ना, पहले ही बता। अरे, एकरे चक्कर में देखत ना है। हम देखत है, तै बचा रहो बस, तै जिंदगी। परसों बवाल होई गे। हाँ, तो होई दे। ए बहिनी, चल, हमने तैयार हो जाए। हाँ, चला भौजी। जो तैयार हो। बाऊ जात ला ना? हाँ, हाँ, जा। जा, तैयार हो। देखा बाऊ, एकर ना आदत हमें सही लगत ना हो। तोर आदत हमें ना सही लागत। कौन जरूरी है इतना मेकअप करे के, हाँ? अरे सार, कतौ जात त कई लेत का भे? अरे, के के देखइए इतना मेकअप करके, हाँ? मतलब केहू के देखावे तबे मेकअप कई जात है? जब ससुर हम घरे रहा तो मेकअप न करी हैं। और जो जाए बिना मेकअप करत ही, देखी कितना मेकअप घरे करत ही। बैठ के मेकअप कई के देखावे तो हैं। देखावे सार, जा, जा तो हो जा। ए बहिनी, ए बैठा आवत लेके। आवा भौजी। ए देखा, मुआए मार लड़का नाहीं है, नचनिया नाहीं है, जनता है, तोहू नचक्कड़, हमहू नचक्कड़। बाऊ बड़ा सनगर बनत हवन, उहे बहिन भाई मार भइल, तब से गइने ना। ई ना सोचत हवन कि बहिन के एक्खे भरसा, एक्खे नैहर कबो जिंदगी में ना छूटाला। अरे बहिन रानी गलती करे, तू बड़ जेठ रहला है, भाई बाप रहला, माफ करे के चाही, हम ना जबो करे, हम तो जाबे करब। हाँ हो, लेकिन देखा भौजी, इतना ढेर के मेकअपवा जिन कैल हो ना, लव मैरिज करके आल हो, फिर कौनो के लेके फरार हो जाओ। तू है हम का छुटुआ साँड़ है का, सबके लेके भागत है। बढ़िया हुए। कैसे के जल्दी जल्दी कैली। हमार सही है ना मेकअपवा? तोहार सही है, हमारे तनकी हल्का फुल्का लगा ले। तैसे हम देख ले। हाँ, हे ठीक। देखा हे, अउए चला ने। हाँ। बाऊ बुआ कुछ पूछियन, बाऊ ठीक ठाक, कहते, हाँ, ई मत कहे कि कहते बाऊ पास समइये ना रहे ने। हाँ। ई मत कहे कि बाऊ ना गए। नाही, जानबूझ के मतलब ना बताइब ने, नहीं तो कहिए कि बतावा, रहना घर ही तबो ना आई ना। हाँ, ई चीज के। हाँ, तनकी लगाए उगाए ली, ने? हाँ, लगा ला। चली। एनहू ना जात हवन कि हाँ, चली अपने बुआ की हन। हाँ हो, पहली बात तो जाए के चाही ना, अब लिया के जाबू है, लगिया झगड़ा हल्ला करे तो होई गल। एक कबाहट होई गल। हाँ, बेइज्जती बिना मतलब के करवावत हन हरदम, जब देखा तब। तैं से मेकअप अच्छे से कैली ताकि निक लगी। हाँ। सिंदूर लगाई ली। ए भौजी, लेकिन केतनो मेकअप कर लेबू, रहबू उहे रंग के, त का फालतू मेकअप ए बहिनी, केतनो 16 रोटी खा लेबू, वैसे ही रहबू, तोरे मांस न चढ़ी, ठीक बा? अरे हम त कहाँ 16 ठे खाइला, हम त चार आठ ठे रोटी खाइला। अरे लगाई ली, एक बात कही, तोर भैया इसे रहा ने, हाँ। इनसे पता का कही? हाँ। ऐसे कही रुका, तन ओठ ललिया लगाई तब कही ना, कही। आरा के ओठ लाली चाही, बलिया के बाली, ए हमार राजाऊ, तोहसे कहे घर वाली, ए हा। हाँ, बहुत नीक गावत है बा। आइ गन बाऊ। का बाऊ? ई सब जरा तन का बताइया? हाँ, ई कुल लगौले सब सही होला। हाँ? हमने कि तू आ गए मेकअप, बाऊ तनके सेनुर और पहले, तबने तू का पीछे उले चली आया। हाँ, हम देखा था, का है, ई का? ई पाउडर एकरे लगौले करिया मनई गोर हो जाना है। अच्छा, अच्छा। हाँ, लगाइ ला। ज्यादा जिन लगावा हो। ए बेटी, तहूँ लगाइ ले रे। नाही बाऊ, हम तो लगाए का लेला घरे से। अच्छा, अच्छा। वो छेड़ परल है, जा। हाँ? छेड़ परल है, जा। अरे, कौन एक छोड़ के इधर यहाँ हाँक देते रे? पता नहीं कौन हाँक ले, जा। अरे रे! मारा वहीं। देखा तू रानी, कुछ करहू ना दे तो फट देंगे पहुँची हुई नहीं। तोहरो बाऊ का आदत बहुत बेकार है, उनका कुल चीज छूटा तो लेकिन पुराने को ऐसे हवन, माई जब तैयार हो तब आगे पीछे, आगे पीछे करत रहा। माई रानी, हम पतो उनका मेहरारू ना है। अब का करबू, ले दे के तोही बाटू ना। ले दे के का मतलब हो, ठीक, ले दे के बात करत हूँ। होई गल ना यार, का लगाई जायदा, इतना लेके चलब, उहे लगाई, बेफालतू ने। तब का ऐसे लगाई, धूर माटी चलू, वही फिर धोए के मुँह लगाई खोई। देखा, तू वहू देख ले, निखऊ ने। हम ठीक है ला। और रही गल जौन तू कहत हो ना, लवंडा देख के भागे, मन भागम ना रानी, तोहू गजब है बाटू। चला तब, चला, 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 टाइम जिन लगावा। पहिले कहि देले का जाई, उन्हों लोगन से कही जात है, ठीक बा? हाँ। चल, चली, हटावा। तो बैगिया रहे दा ना, बैगिया का करे ले जाबो? हाँ, बैगिया ही रहे दे। हाँ, बैगिया ही रहे दा। चलो, वैसे ही चला जाओ, वहाँ दीदी रहिहैं खुदे से। हाँ, दीदी ले लगा उन्हीं की मेकअप वेकअप लेके लगा लेवे जा। हाँ, चलो, उठा जल्दी। चला, चला, चला। जाए दे बाबू, सुना कहा। गई का? अरे बापा, देखा चला गए, तनिके से ना कहीं कवड़िया बंद कर दे। हैं? कहाँ गई एकर मेकअपवा हो? अरे हे देखा, बैगिया तो है यार रखे। पतोहिया हमार का का लगाए के गोर भरे, हमहू लगाए के सारे गोर हो बाज। आज एकदम चमकब, ऐश्वर्या राय के माई बन जाब हमहीं सारे के। हाँ, एकदम चमकब आज। हाँ, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। अरे राम, का कहा रे अम्मा को? हैं? आई हो माई, चश्मा लगावत है का होई? हैं? एतनी मॉडलिंग होइ गया हो बहिनी, तू चश्मा लगावत हो? नहीं, आइटम लगावत है। तब तो हम कही हमार पतोहिया कैसे एतनी स्मार्ट लागत है। हैं? मैं भी थोड़ी थोड़ी गोरी होंगी, मैं भी। का लगाई रे पहले? हाँ। चंदन डरगमल क्रीम लगाई के हरदी के जैसे पियर। अरे बप्पा, ता सरवा जैसे चिरैया आ गए पच्चस से। तो ना कहाँ से निकल के दे। अंदर जो। हाँ, मेरी जवानी मस्त मस्त है। मेरी जवानी मस्त मस्त है। हाँ, हाँ, अब हम उजर उजर लागत है, ओ एकदम। मेरी जवानी मस्त मस्त है। हाँ, मेरी मोहब्बत में, मैं तेरे प्यार में हो ना जाऊं पागल। का बाबू? ए! ई का फाने है? ए भैया, चुप रह रे, आज हमहूँ स्मार्ट बनत है। हे बाबू, हाँ? स्मार्ट ऐसे थोड़े न बनत है। हाँ? अब हम तो स्मार्ट बनावत है, तू टेंशन नहीं ला। अंता सजाइबे का? अरे ऐसा सजाउब ना, भगवान सब मेहरारू हमारा है ना, एकदम खुश हो गया। ए बच्चा, हमें ना गोर के बनाई दे रे। अरे तू बाबू टेंशन नहीं लेता, हाँ? ऐसा गोर बनावे कि तू कहबा कि हाँ। हाँ, मेरी जवानी, मेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। हाँ, तो हमहूँ एकदम कटरीना कैफ के मेहरारू लागब कि माई रे। अरे बाबू बात, तू बस खाली एक दाँव तैयार होइए, देखा फिर पतोहिया उते मंदिर ना। हाँ। तुरंत एकदम फिदा हो गया रे। हमारे ऊपर लहरिया लगे का? हाँ। हाँ, छोड़ेंगे, वो गाना कौन गाई? छोड़ेंगे न हम तेरा साथ रे पतोहिया। हाँ, हमें हमारे पता है। हाँ। बाबू, हाँ? भगवान कसम, कजरवा तोरे ऊपर बड़ा सूट करत हो। हाँ? हाँ। मरकहवा कजरवा ए रानी, हाँ। लगई के आए लाए जवानी। लगा रहा निक लगा। अरे एकदम लगावत है। हैं? मरवा रहा है, आज तोहे बदला लिए, टेंशन ना। हाँ। यार देखा तनी बाबू तो। हैं? अरे तई देखा तो। हाँ। हाँ। अरे एकदम लकलकात है बाबू। हाँ। हाँ। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल पतोहिया को दिया है। अखिया खोली रे। हाँ। हाँ। अखिया अब जिन खोला बाबू। अखिया जिन खोला। मैंने टेंशन जिन ला बाबू, एकदम चौचक तो है। आज एकदम समझ ला बजरंग बली देख लेइहैं। ए बच्ची रे। हाँ। ऐसा सजाओ ना, करीना कैफ के माई देख के हमें चपलेट हो होइ जाए एकदम। हाँ, हाँ, एकदम की। हाँ। हाँ। ए बच्चा, हम सिंगर बनाइ देते रे। अरे, तो सिंगर वाले देखिए, तुरंत उठाए ले जी, ऐसन मेकअप कइ देते। हाँ। हाँ। बाकी हमार गनवा निक लगत है ना? हाँ, गनवा तोहार निक लगते है। अरे बाबू के बात, पहले के बिरहा गाए है, तोहार गला बैठा है एकदम चौचक। अरे एक दिन ना रे भैया, एक दिन ना, ओए हे। एक दिन गइले बकरी चरावै, उहवा करे। अरे, मलवा हो ना? अच्छा, अच्छा। हाँ। चश्मा लगा ले, तई कटरीना कैफ लगा ले। हाँ, हाँ। हाँ। अरे या, वाह रे बाबू वाह। हाँ? अरे एकदम झकास लगत है हो। मेरी खूबसूरती तुम क्या जानती दिलरुबा। हाँ। करम, कैसन लगत है रे? एकदम कचकचवा लगत है बाबू। हाँ? एकदम। कहाँ पर दे शीशवा देखेगी? होई गया? शीशवा जो ना देखा बाद में। हैं? हाँ। अरे रानी, कौनो छोड़बो ना कने, कहाँ दुल्हनिया के चली छोड़ देई। हाँ, एक तो जाना कि ना, इतनी खराब बाटे फुआ कि एक लुग्गो लत्तो ना देहेस। नुकसई रहबे करी नी, तबे बाऊ छोड़ू देना है, समझलू? और तू का, तू चल भौजी, चल भौजी, अब सरसों काटे के जल्दी आवे लगलू, तनी रसगुल्लवा और खा ले लो, बांध के चोरी से लेके आ लो। एको पौवा मीठा ना देने के नन्हवा लड़का घरे हुआ, ले आवा मीठवा दे दी। अब का करबो, उनका खुद ही खाए आटी ना, तो का देइहाँ? ई पहिले यही तो सोचा कि हम अपने ससुरवा जाबे तो इहे एक साड़ी पहिर के जाब तो का कहिए? चला बहिनी, हम विदाई दे देती, का करी, गइली देखा तू बाजारी में से गइली, रामदियालगंज बाजारी से हम इतना सारा सामान खरीदली, कम से कम एक साड़िया दे देल होती ना, 100-50 देनी है ते। उहे ना, एक तोहे दे दिए होती, बाऊ पूछिए हम का बताई? का बतावल जाई, कह देवल जाई कि फुआ के रहबे ना कयल। आवते आवत हो भो हे, देखा गिर गइली है रानी, वह छिलाई गइली ना राखियन हट तू। तब बतावा, आ कलिया तो खूब नाचत रहू, कूदत रहू ना, ठीक भयल है। अरे तो नचनिया टक्कर में एकदम हमने राली को नाची नहीं, लेकिन हाँ सबका अरे, अरे ओकर भतीजिया, ओकर का बोल जाला कि आइल है, कितना गजब नाचत है पतोहिया ने। हाँ, खूब नामत भयल। आवा चला। बाबू, ए चश्मा तनी उतारत है। शीशवा ना देबे। अरे शीशवा बाहर नहीं देखा। लेकिन एक चीज बा बाबू, एकदम लल्लन टाप लगत है। तोहे देखते मंतर हमार बूढ़ा एकदम पार हो जइहैं। हाँ? हाँ। हम सोचत रहे कि तोरा बूढ़ा को पटाई ले, हाँ? अरे बूढ़ा का पटौआ, बूढ़ा तो एकदम झूल गइन। हाँ? हाँ। हे बाबू। हाँ? कैसी सो देखा? आ! क्या रे? हाँ? क्या रे? तू है? नहीं, हम नहीं। तो हाँ, बाबू। ए, भैया। नहीं रे, क्या रे? तो हाँ, हाँ, एकदम कचकचवा लगत है, देखा? इतना बढ़िया क्यों ना, जो पार्लरों वाले ने सही तो करी हैं। अरे, सारी का बना जावा, मिटा रहा जल्दी। हाँ? मिटा रहा कुल रे। अरे, रहा दबा, तोर पतोहिया आज देखे खुश हो जाए। अरे, बपारी तो सारा हम तक ऊ लगत है, महिषासुर लगत है रे। हाँ? हाँ। भैंसासुर लगत है? हाँ। अरे तू भैंसा मतिन हइये है, तू सही है, लगत है। इतना बताओ, इतना स्मार्ट तुम्हें बनाए दे, अब का लेबा? झूठे मेरे कजरवा। ए भैया, अखिया में करिया है रे एकदम। अरे पार्लर में जाता, पैसा खर्च करता। हैं? हाँ। ये मिटाई दे रे, आए, आप पतोहिया हम गरिया रे, सारा कर मैं करवा। पतोहिया का भाई? एकदम हम तोहे जो ना चौचक बनाए यार, दुल्हन बनाए देती, उड़ाए उड़ाए के, या। हाँ? हाँ, ऐसे ओढ़ के रहा, बैठा रहा। मुँह जिन देखा अपने पतोहिया के। नहीं, नहीं। आ, ये देखा। हाँ भैया। खाओ छेना ना कि ना, लेके आओ छेनवा कि ना? नाही ले, बुआ दिहन नाही, लेके ना लेला, खाई का लेला। ये देख ला तोरे बाऊ करतूत। बाऊ? दुल्हन भहन, गौना दुल्हन भहन। हैं? हाँ। ए बाऊ, ई कुल का करे निकाल के लेके भौजी के कुल फैलैले आउआ? कुल मारन हमरे मेहरारू के सामान कुल जौनो छितराए के बैठा हन। आवत ही ना, बतहा बतावत ही। आए हो, कहाँ गए रे? आवत ही। खोला बाऊ मुँह। देखा वाह, वाह देखा वाह। आए हाय। ए, देखा वाह, शर्मात कैसे हैं? ए बाऊ। हाँ। कुल कुल भौजी के लगाए हुआ ना, आवा चला हो दुआरिया पे फोटो तोहार खींच ले। हाँ। हाँ। हम वायरल हो गई का? हाँ, एकदम वायरल हो जावा। ए, इटा वायरल का होबा? चला, हाँ, देखाई तनी, जौन मेहररुआ के अपने देखी, देखे के बाद खुश होत है कि ना? ए बच्ची रे। हाँ। हमरा इंस्टाग्राम पे डाल दे वीडियो, हाँ? अरे बाबू, इंस्टाग्राम ना, इंस्टाग्राम होता। हाँ, हाँ, उहै, उहै। चला, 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 चला। हाँ। चला, फोटो चला, खींच। चला, देखाई तनी। कहाँ बात है, वो बुला लिया। ए, गलत तो चल रहे है ही। रहा दू, आया अपन रात अपन आई घर। हाँ। चला, ना, चला। ना, ए। आवे, आवे। भगवान कसम, मेहरारू हमार देखे उ पार हो गया बाबू तो। हाँ? हाँ। इतना निक तो सजाए है जौन। चल, फोटोया खींच रे। फोटोया? हाँ। आवा तो बाबू खुदे खींचे हमार मेहरारुआ। हाँ। कहाँ है रे? आ गए। का दुल्हन भल है बाबू? हम। बस, बस, तो पानी वानी लेके आवत बाटे। नइखे मांगत साया साड़ी। अरे। नइखे मांगत कंगना। वाह रे बाबू। रहित मोरे आँखी के सोझा, बुढ़ऊ मोर साजना। बाबू बुढ़ा गइला, लेकिन तोहार इन आदत छूटी ना लगत है। अरे छूटे का, अपने जवानी बहुत जौनो छरदेवाली डाका रहन बाबू की। ओ, आ गए। ए, ए। चले फ्रेश होए। फ्रेश होए। बाबू, एको साड़ी लुग्गा देनी नहीं, चली आए वैसे, अब जाबो अब ना। जल्ला बाबू। क्या ना देस? कैसन डराई गऊ? ई क्या है? अरे तोहरे बिना इतना मेहनत करे ना सजेन है, और तू देख के डराई गऊ। ई कुल हमार लग, ओय हो मैया, ई का कइले आया तू? अरे भौजी, हम दबाई गेली। का तेरा पता ये था? जात रहा को, बड़ी गोर लगत रहा, हम कहे गोर हम लगत है, हमार बतावा, 400 के लिपस्टिक, ई 110 रुपया काजर, हमार काने में के, हमार नेकलेस, सब कुछ। हरो हाँ, एक बहन। ए, सुन ना, तोरे माई पटावा भी ना पहिने रहे। ए, कुछ सामान याद बस हम आवत है ना। आय ओ मैया। आज तक लगे खबर बन। आय ओ बाबू, तू ई का कइला? फरता। ए, पता है तेरे माई का, अरे, अरे माई, ए, भौजी जाए दे। अरे मैया। भौजी जाए दे। अरे बाबा। ए, आय का कइले है? जा दे रहा है। 100 रुपया की लिपस्टिक। अरे बाप रे। ए। नचनिया बनल है यार। भौजी जाए दे। तू आया नचनिया बनल है, नचनिया बनल है, हाँ? हम मेकअप के सामान रख के गइली, कुल दुलहिन लगावे नी। तू का कलुआ लगा रखा है, बहुत अच्छा लग बाबा, मारे दादा। तो देख लो ना। बाऊ, तू का कइले है? पूरा नाश कर देला हमार। वो असर लगा रखा है कि बाऊ तू हमरा बूढ़ा पटा ले भाई, शराब। ये कहले से बूढ़ा, तू बूढ़ा। अरे। भौजी। हाँ, मेकअप उठा, उठा, उठा। बहिन, ए, सत्य। ए, भौजी, मारा। जा रे दुकान हो। कुछ नहीं लगा। देखी तनी, जैसे मेरा दिमाग खराब हो गया, हमार पूरा नक्शा। ए बाऊ, जैसन करनी वैसन भरनी। तोर बाबा सरकार अगबाऊ लगावा, चल अगबा। भैया लगाए हैं? हाँ? हाँ बाबू, देश वस की ना? सारा हम लगाई के, हम मरवाई के, हम एकदम भूत बनाइ दिया। या भैया, मारे से, या मारे से, या मारे से। सही है, ये तो चाहत रहा, तू पाई जा, सही है। हमें तो मारत है। सजात रहा, जो ना बड़ा शौक से लेके। तब का लिया इतना नीक से सजा देला, बाप रे, लगा सजा था ना ऑर्केस्ट्रा में। रुका, अब हम भेजे थी डंडा को साथे होके। ना, ना, हम जाते हैं। चला। ऐसन बाटे, ऐसन जान है कि बुढ़ौती एकदम सटियाई गया है। जाते ही रख दे घरे में।